कहो निरहू का अम्मा, कहो हाल चाल पतोहिया ठीक ठाक से रहत ही, सेवा संगी रहत बढ़िया करत ही? हम तो सुनेन रहा कि भाई कुछ और। हे बनवारी का अम्मा, केउ काव कहत है, काव नाय कहत है, तेकर बात ना सुनो। जौन हम कही, तवन तू सुनो। हमार पतोह बहुत नीक बा, बहुत काबिल बाटे। जतना कहित है ना, वतना करत ही। आ मजाल का कि हमसे बगैर पूछे कौनो टहल अपने मर्जी से करे, अपने मन का कुछ भी नाय करत ही। और जबरदस्ती कौनो काम नाय कि ना, ये हम करबे करब, यहाँ हम जाबे करब, बाजार जाब नाय, कुछ करब। जानत हो बनवारी क अम्मा, जब लड़के काबिल रहिहैं ना, तब पतोह काबिल रहिहैं। बेटउआ हमार टाइट रहत है, ढील नाई दिहे है कि हाँ, जाओ अपने मन मर्जी करो, चलो। तहरे तो बाटे तीन के तीनों अपने रास्ता, पतोह तीनों अपने रास्ता। ई का हो निरहू क अम्मा, तू तो हमरे बेटा पतोहन के बुराई करे लगी। हम तो तोहरे का हाल चाल खाली पूछन। कहाँ हमरे तीनों बेटा अपने रास्ता, पतोह अपने रास्ता, सब लगही तो रहत है, हमरे सब कब्जा में बाटे, जाने जितना कहबे उतना ही करिहैं, फालतू उ सब नाई करते। भले हमरे दू बेटउआ परदेस रहत है, बाकी जैसे हम फोन करब कि भैया खर्चा नाई है, तैसे हमरे खाता में लगाई देत है हमार लड़के। हमार बड़का बेटवा बनवरिया खेती किसानी तो करता है, घरहू संभारत है, बहरहू से चार पैसा कमाए लात और ठेकेदारी करत है, जानियो। हाँ, जानित है, जानित है, तहार पतोह केतना काबिल ही, केतना तहार कहा मानत ही। कलिया हम अपने आँखी देखेन है, बाजारी में मिली रही, हाल चाल पूछन, कहिन, "हे अम्मा, हमरा बुढ़िया से ना बतायो कि तीनों जनी बाजार गए हैं, नहीं भुट्टा हो जइहें, भुट्टा।" कहाँ गा रहू है कल्हिया? घरा नाय रहे तो सब हाट बाजार करत रही है। गई है साड़ी खरीदत गई है तीनों जनी, गहना मा का जनी का खरीदिन है, बिसात खाना पकाए रही, फेशियल करावे गा रही है, चाट पकौड़ी खात रही। कल्हिया तीनों जन का देखेन गोलगप्पा खात, ए बनवारी के माई। देखती हो बहिनी, देखती हो, ये हमरे पतोहन से एतना चिढ़त ही, हमहू से बहुत चिढ़त ही, तब भैया झूठे झूठे बोलत ही। हमरे पतोह कहूँ यक्का परग नाई गई हैं, कलिया दिना भर कुल्हिन नहीं घरा। हाँ, कहूँ नाई गई हैं घर छोड़ के। बाकी अब इनके मुँहे क्या लागे, ये महा झगड़ाऊ ही, महा झगड़ाऊ। बतिये बात मा झगड़ा करेला। अरे बहिनी, बयारी से बाजत ही, बयारी से। कहा चटकीला बहिनी, कलिया तू आए रहू है, तो हमरे तीनों पतोहिया रही ना घरा, कथरी सियत रही, बेचारी दुइ मिली कथरी सियत रही, एक मिली रजाई में डोरा डारत रही। बता चटकीला बहिनी, रही है कि नहीं? अरे काकी, तो बतिया सही न है, रही तो हइया है, बाकी तनिका हमहू सोच मा पड़ गया न काकी हो कि सझिया का तीने जनी हमें साड़ी देखावत रही बढ़िया, 5-5 हजार वाली साड़ी लाए रही है, त उ सड़िया कहाँ पाई है? नैहरे पाई है कि अनके लोग के मनसेधू दीन है कि खरीदी है, हम नाई जान पान काकी। बाकी त हमें देखावत रही है और सौदा देखावत रही है। हे बहिनी, कौनो चीज जरूरी थोड़े बाटे कि हाँ, जूते खरीद के लावे, जूते देखा। कौनो चीज धरे रही है, तो आपन समझ के देखावे लगी है कि देखो बहिनी, हमारी सामान नीक है कि नाई नीक है। वाह, वाह, बनवारी के माई, वाह, वाह। भूसप लीपे का के तुहसे सीखे? हैं, ठीक है, हमरे बात के विश्वास ना करो, ना करो। जब अपने आँखी के सामने परी कौनो बात, तब भाई तू विश्वास किहो। आ हम का करे यहाँ बैठी बाटी, जब हमार तू बतिये नाई मानत हो, हमरे घर दुआर नाई बाटे, हम जाइत ही अपने घरे। अरे, ई नाई कहित है निरहू के माई, हम ई कहित है कि के जाने तू केहू दूसरे के देखे हुए, त जाने हुए कि हमरे पतोह हुए। ठीक बाटे, ठीक बाटे, हम पागल वागल है ना, हमरे आँखी कम देखात है, हमरे चश्मा का नंबर बढ़ी गा बाटे, कुल कमी हमरन मा है, हमरन मा, तहरन कमी नाई है। चली है हमरे पतोह का बात करे, हमरे पतोह इतना नीक केहू के पतोह नाई है, हमारे पतोह लाखों मा एक ही, लाखों मा एक। मजाल नाई है कि हमसे पूछे बिना बाहर भीतर चली जाए हमार पतोह। तहरे पतोह नाचे चल देती, नाचे। हे ललका जीजी, तू कहत रहू है ना कि काव गईबू, काव गईबू, त हम बताइत है जीजी कि हम्मे जे कहूँ मौका मिला ना गावे के, त हम ऐसन के गाना गाइब, ऐसन के गाना गाइब ना, जैसे गोल टमाटर लाल, वैसे दुल्हा के बहिनी के है गाल, मैं तो काटूंगी जरूर, चाहे जान चली जाए। अरे अरे चुप रहो रे, हे चुप रहो दखिनैया, ललकी चुप रहो। अहि ने मोरी मैया, ये हमार बड़की जिज्जी, बूढ़ा तो अगवा बैठी ही। कहू रहा कि चुप्पे से निकल जावा जाए, बूढ़ा ना जानि पावे। माई लगे, तारे दुनो जने से कहना जा झाँक आओ, बूढ़ा कहूँ दुआरा पे तो नाही, वही रहिया, जाओ जाए मिल जाए, तो नाही घुस के क्यो जनी। अब आई अगवा फाटी परी, अब लियो। वाह लियो, वाह लियो बनवारी क अम्मा, तहरा तीनों पतोह बन ठन के जात ही कहूँ, आ तू हमसे बतायो तो नाई कि हमार पतोहिया कहूँ सजी बजी बाटी, जाए खातिर तैयार बाटी। ई कहाँ हो? ई कहाँ तीनों जनी बनी ठनी फूल पाती लिहे जाती हो, हैं? यह घर का मलकिन हुआ, मलकिन हुआ, लड़का बच्चा बेटवा पतोह अपने अपने राही निखरी लेत हैं, आ मलकिन जानी ही नहीं पौती हैं। कहा भौजी लोग, काकी से बतौता नहीं हो, अपने मन का चल देते हो तीनों जनिया। अरे बहिनी, अब कहा सुना, बतावे जनावे वाली कौन बात है? अब चटगन पटयन, बहुत केहन तो रात बिहान रहि गयन, आखिर फिर लौट के घर ही आइत है तो का जनावे सुनावे वाली बात है? अब बफर है तो नेवता खाए जात है, नेवता खा के चली अइबे, और का? अब बहिनी हमार नाक कटाए ढारी, हमार नाक कटाए ढारी है, तीनों पतोह मिल के हमार। हम इन्हें तीनों जन का जाए न दियब, चाहे जो करे के पड़े हम्मे। अरे मटकी, हम तो सुने रहन, तो हमें बताए रहे, हमें पता रहा कि ते जाबे, बाकी तो हम का कहित है ना कि तीनों जनी, तीनों जनी इतना दूर जाबू, गोड़ पिराई, थक जाबू, और वह एक टाइम का खाए का, जानत हो, बनवरिया के जहाँ ठेकेदार के बाटे ना, तारे तीनों जनी जमैया ही हमें बताए रहू है, बाकी का है ना कि हमरे ध्यान से उतर गया रहा। अरे इतना दूर जाए का, गोड़ हाथ पिरवावे का कवन जरूरत बाटे? आ? न्योता मिला बाटे आज, बनवारी जइहें कहत रहे कि तहरे तीनों जनी का ले जइहें साथे। भयंकर बफा सिस्टम है, बफा सिस्टम। हुआँ टिकिया फुल्की, चाट चाउमीन, हर एक चीज रही, हर आइटम रही, कौनो चीज नाहीं बचा। चाहे जवन चीज खाओ, आप अपने हाथे उठा उठा परोस परोस के खाओ। जान तू, बनवारी हमसे सझवा के बताए रहा कि मटकी से बताए दिया, उन्हों दोनों जनी से बताए दिया, अपन तीनों सखी तैयार ही रही हैं, हमरे साथे चलिहैं सांझी के। अरे वाह अम्मा वाह, तू तो अबहीं बताए बहुत बढ़िया के सही बतिया है। का करे के जावा जाए इतना दूर खाए नेवता, हाँ? जब ही नेरवे मिलत बाटे खाए का, बढ़िया मस्त खावा जाए अपने मन का। तो तनहन का कहत हो ललकी दखिनाही, जावा जाए कि रुक जावा जाए? ये हमार बड़की जीजी तब का करे चलबू? आ? ये नियर रही, खावा जाई, आ बान्ह लावा जाई। जने काल्हू खाना ना बनावे के पड़े, बचा रही उहे खाई लिया जाई। अउर दूर जाबू नेवता खाए जीजी, तो खाली खाबू बस उहे वतना रह जाई, बान्हि के थोड़ो लावे मिली। ठीक है बाटे, ठीक है बाटे हमार सासू अम्मा। तहरे तीन जनी जावा जाई खावे, घरा भर कुलिन घरे जावा जाई खाए। आ तहरे ताई बान्हि लाइब अम्मा, बान्हि लाइब। देखियो बहिनी, देखियो, हमार जादू चल गवा। अरे वाह तीनों भौजी,